तोन करब, जंगल है। सब जने का है, अंधा न्यूज मा, अंधा न्यूज में आप सभी। थक गए राजा। तो थक गऊ का, गोड़ैया बैठा ली का? अरे तो गलत आटे ना, बियाह तो है इनके साथे भा, देवर साथे थोड़ी भा है। का सो चंपा? हाँ राजा। हमसे बियाहवा करबू कि ना करबू? काहे न करब मोर राजा? हाँ। तुमसे न करब तो केसे करब? अच्छा। मगर तू तो पहले कुछ करो। चल तू नहीं, जौन कहबू तौन करब, जंगल है। नहीं भैया, हम ओके बात नहीं करते हैं। तो? अरे ये कहती है, पहले कुछ काम धाम करबे। अच्छा। कुछ काम धाम करा, कुछ कमा। अच्छा। तबे तो हमरे बाबू हमार हाथवा तोरे हाथवा में दिहैं। हाँ, हथवा लइके का करबे? आ तू नौबू का? अरे तू समझत नहीं ना। हाँ। अरे कुछ काम धाम करबे तो बियाहवा करिहैं। अच्छा। काहे मतलब हमार हाथवा तोरे हाथवा में दिहैं। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है। कहत ही राजा। हाँ। कुछ काम वाम के बारे में सोचे कि नहीं? एक बात बताई? ई राजा राजा बार बार ना कहा करा। काहे को? नहीं, वो हमरे गाँव में एक ठी आंधा रहा, ओके नाव राजा है। हाँ? तू राजा राजा कहत हो तो ओके हमका याद आई जात है। और रही काम धंधा के बात, गेहूं कटे वाला है, मड़ाई चालू होए वाली है। 100 रुपया घंटा मड़ाई मिलत है, मारत मारत रुपया छाप दे, रुपया ऐसे। परेशान ना हुआ तू। अरे कहा पे कुछ नौकरी वोकरी के बारे में सोचे, मड़ाई के बारे में नहीं पूछती। नौकरिया तो हेरत तो ही, नौकरी वोकरी मिलत कहाँ है? नौकरी कहाँ मिल गया है? नमस्कार भैया हरे हो, स्वागत है आप सब जने का अंधा न्यूज मा। अंधा न्यूज में आप सभी का स्वागत है। फोकस करा कैमरामैन, फोकस करा, मुँह ठोक दिया इनके। का बाबू? अरे एकदम मुँह में ना चाप दिया यार, दूरी रखे रहा, हमहू देखावा चेहरो हमरो आवे चाहिए, रिपोर्टर हम ही कोई हैं। हाँ तो वही चक्कर में ना मुँह में लगा दिया सब कैमरवा। अरे कहा था भैया कि आप लोग यहाँ पे का करत हैं? आप लोग का पता ना है ना, ई जंगल जितना घना है, जौन है, एमा जौन है, झांसा के जंगल में जौन है, आके बैठा है, और एमा जौन है, इतना सांप जौन है, कीड़ा, फटिंगा, अजगर, फटार सब बैठा है, जौन है, को जने आके चाप देंगे तो हो जाएगा, फ्लैट हो जाएगा, फ्लैट, हाँ, सीधा खत्म। और इनका लिया जौन है, आवा है, ये बताओ, कहाँ से लेके आवा है? स्कूल से लेके आवा ना इनके? तो फिर? घरे से। घरे से लेके आवा है? हाँ। तो इनके महतारी बाप जानत हैं? हमार मम्मी पापा सब जानत हैं। अच्छा। हाँ, जो करे खो कह लिया, ठीक है? हाँ। हाँ, सब जानत हैं। अच्छा, तो तोरे मम्मी पापा जानत हैं तो फोन मिलावा, यही लगते जौन है। ठीक है, फोन मिलाई, बतावा। अरे, अपने मम्मी पापा के लिए फोन मिलावा, बात कराओ जौन है, देखा, बात कराओ, तू बात कराओ। इनके मम्मी पापा जानत तोरे बारे में ना, बात कराओ, जल्दी बात कराओ। ले, मुँह चाप दे इनके कैमरा। देखा, देखा, देखा। हेलो, हाँ भैया, कहीं सामान लेके पहुंचा तो? ए, मेहरुआ देखा। अरे बंदे लोग घुस गए हैं यार। 10 ठी लौंडा लेता यार। मार करे का है? अरे गेहूं नहीं मारे का है, का नाम है, मार करे का झगड़ा हो गया है यार। ए यार, मारपीट की बात करता है यार। जल्दी आवा। गड़बड़ाई मामला का? घूम के ना आता है। देख लीन जाए, कोनो दिक्कत नहीं, रिपोर्टर है हम तू। हाँ। आवत है। आवे दिया, देख लीन जाए, कोनो दिक्कत नहीं। लाग वाग तो नहीं करता तोरे? नहीं राजा, लाग नहीं। देखा, हम कुछ लाई। का हो? अरे, ई का तू लइ लिहू हुआं से? रिपोर्टरो को उठा लाऊ तब? परा रहन हुआं तो उठा ले। अच्छा। हाँ। चला, अब रिपोर्टिंग करे काम आइए। हाँ। और का लाई है? ए हो, ई तो कैमरवा माइकवा सब उठा लाओ। हाँ, तो वैसे परा रहन, हम कहीं ले चली। चला, अब काना रिपोर्टर बन जाबा। हाँ, अब तू रिपोर्टिंग करे। हाँ, ठीक है। लेकिन यार, एक सिस्टम खराब हमका लग रहा। कहो। कैमरवा के चलाए? अरे राजा, हम चलाओ। देखा भाई, ई राजा राजा ना कहा करा बार बार, तू का भाई मना करें, बाबू कहा दिया करा। बाबू, हम चलाओ। हाँ, अब ठीक है। राजा, हाँ? अब तोका काम धंधा करे जरूरत नहीं ना, ना? हाँ। अब तो रिपोर्टिंग करा राजा। हाँ, सही कहत यार। हम रिपोर्टिंग करबे, तू कैमरा चलाऊ। हाँ राजा। फिर राजा कहू। का कही बाबू, बाबू। अरे भैया, ये तो एकदम अच्छा काम है। हाँ। हाँ। अरे गौना में आज एक ठे बढ़िया न्यूज आई है। हाँ? हाँ। हाँ, कैसे हो? अरे चला हुआं चल के बताउबे। अच्छा। हाँ। चला, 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 चला। हम बताई भी। चला हो। हाँ। चला, चला। राजा। का भवा तू, का? हम थक गए राजा। चाचा। तो थक गऊ का, गोड़ैया बैठा ली का? नहीं, गोड़ैया ना बैठा, नहीं तो थक जाबे, इनसे पूछे कितनी दूर है? कितनी दूर है यार? अरे भौजी, अबे 7-8 किलोमीटर है। हाँ। एक काम करा, तू चली जा हियाँ से घरे, ठीक है? अब भाई तू थक वैसन गया है। अब तू कैमरवा? कैमरवा जा भौजी, हम चला लेबे। हाँ, जा चला लेबे हम, जा। ठीक है, हम जाते हैं। तू जा, अरे कैमरा चला लेंगे। ठीक है राजा, ध्यान फिर राजा कहे, भाग यहाँ से। बाबू। हाँ, बाबू कहा कर। ठीक है। चल। चला। नमस्कार साथियों, आपका चाका न्यूज में स्वागत है। के है भैया? भैया, हम रिपोर्टर ही। का करे हियाँ आवा भाई? इंटरव्यू ले आवा इनके। के भाई? इनके। अच्छा। पता लाग का नाम है, पति के छोड़ के देवरे के साथे रहा थी। हाँ भैया, कुछ विवाद चलता हमारे इनके बीच में। रुका, रुका, इनके इंटरव्यू ले ली। साफ सुथरा बात बतावा, तू पति के साथे रहबू कि देवर साथे रहबू? हम अपने देवर साथे रहब। ऊ काहे बरे देवर साथे रहबू? दाबिया पति के साथे भा, तो पति के साथे रहे के पड़े। यही बरे देख लिया भैया, इहे इनके कहानी है। हाँ। हाँ। नहीं, हम अपने देवर साथे रहब। अरे तो गलत आटे ना, बियाह तो है इनके साथे भा, देवर साथे थोड़ी भा है। हम ना अपने पति साथे रहे, ना देवर साथे रहे। हैं? हम अपने ससुर साथे रहे। का साले हमारे मेहरारू भगाया साले।